दुइ ठो छगड़ी जियाइ लियो ए बचवा, 6 महीना में छगड़ी धनाइ जइहैं ए बचवा, साल भर में छगड़ी बियाइ जइहैं ए बचवा। हे अम्मा, तनी 10 ठो रुपया दे देतिउ, अपने बिटिया के रबड़ ले लेत। हमरे बिटिया के मुड़वा में यहाँ कुछ बांधे के नाई है, बरवा वैसे खुल्ले रहत है। और मैडम बोलत ही, कहत ही कि जूरा से ही बार बांध के आवा करो, तो वैसे धोए नहीं, बरवा खुल्ले है। तनी अम्मा दे दे 10 रुपया, ले ली, बिसाती आया है। हाँ, चली आओ दौरे, 10 रुपया पेड़े में फरत नाई है, यही से दे देबे तोहका। अरे अम्मा, ज्यादा कहाँ मांगित है, 10 रुपया तो मांगित है, दे दो ने बिसाती अब्बे चला जइहैं। जाए दे बिसाती कहिया, हमरे पैसा वैसा नाई है, जा भागो, वैसे फीता ओता से बांध दियो बार बार, हमरे पैसा नाई है जूरा लिए भरे कहिया। हे अम्मा दे दियो, हे अम्मा दे दियो, मोर अम्मा दे दियो, चला जइहैं बिसाती। हे बिसाती, रुका रहा, आइत हन पैसा ले आई। अरे जा बिसाती, कहवंती बेचो, ये पैसा वैसा नाई है, हमरे मुहारा पर से जाओ, कहवंती बेचो, नाई लिए है वहीं कोई जूरा बक्कल। हाय रे हमार मैया, वो बिसाती चल दीन। अरे हे भैया रुका रहा, रबड़वा दे दे हमरे बिटिया कहिया, नाई है बरवा बान्हे के। हे भैया रुका रहा, पैसा ले आई। हे दे दे अम्मा, तहार पौवा पकड़ ली, दे दे अम्मा, जात है बिसाती। मोटकनौ ने के जब कही थे कि नाई है तब का हुआ, हमें कमाई के दिहा ही हो तो हम दे देई। अरे हमरे मरसेधू कमात हैं, कमाई कमाई तुम्हें हर महीने में दियत हैं, और चली हमहू कमाई। अरे हमार मर्दा वैसे हइये है नास काटा नहीं के, 1000-500 हमें नाई दे पावत है कि एक ठो बिटिया ही कोनो काम लाग जाए, बूढ़ा के आगे हाथ न पसारे के पड़े। अब बूढ़ा इतना कंजूस ही, 10 रुपया मांगे नाई दियत ही। अब हमार मर्द 12 मास परदेसवे रहत है, कमात है, कब्बो घरे हाली आवे के नाव नाई लियत है, कमाई कमाई नहीं बूढ़ा का थम्हावत है कुल है। अब बूढ़ा के चवन्नी निकाल के नाई दियत ही। चलिन जाओ मोटकनौ नहीं के ठना से भाग के, भाषण ना दिहो, समझी कि नाही? बड़ी पैसा मांगे आई हूँ, जा अपने बाप से लेके आओ। जाओ बूढ़ा, तार नास निर्बंस होई जाए, मरी जाओ, उखड़ परो नहीं कहे। हमें 10 रुपया मांगे नाई दिहो, तार खटिया निकरे, तारे मार दुनिया तहार होई जाए। टूढ़ा बूढ़ा नहीं कहे, पुरनिया होई गई, 10 रुपया नाई निकारत है नहीं के हमरे बिटिया खत्ती। हमार बिटिया वैसे बार खोले घूमत ही, ई बुढ़ंची नहीं के जाने कहिया मरी, के जाने कहिया हमार सबके हाथ गोड़ पसरी। अरे बुढ़िया के परनवा निकरे लगे तो पंजे न छोड़बा, नट्टे डबोर दे कि मरी जाए टूढ़नी बुढ़नी। हे अम्मा, तनी 30 ठो रुपया दे दो, हमरे बिटिया के रे चप्पल नाई है, बिसाती आए हैं बेचत हैं, बहुत नीक नीक चप्पल लिहा है, तनी दे दो अम्मा, ले दी, हमारे बिटिया वैसे नंगे घूमत ही गोड़वा। भतार काटो नहीं के एक जनी चली आवत ही, मनो पैसा के बैंक हमरे लगा है, दौरी चली आवत ही। नहीं भाग के गई हूँ, पैसा आने आई हूँ, यहाँ पैसा का पेड़ लागे कि कमाई थन हम, कमाई के दई गई कि आई ही मांगत ही हमसे। अरे बूढ़ा, तीन तीन मर्दे कमात हैं, अब चली हमहू कमाई। तीनों मर्दन के कमैया तू धरत ही, तो कैसे मांगे जाए? मालिक मीरा तू बनी हो, तो कितके मालिक मीरा बनी हो? तू 10 ठो रुपया नहीं दे सकत हो। ज्यादा ना मांगे थे, 30 रुपया मांगे थे चप्पल खातिर, इतना नहीं चप्पल ना है। हमारी बिटिया 6 महीने से वैसे घूमत ही, अब हमरे तो साल भर होइगा चप्पल टूटा है। डुअरा सनी बांध के कौनो मेर का गर्ज निभाए ही थन, 1 रुपया नाई देत ही। हमार सबके मर्दन के खेदे रहती परदेस, 12 मास परदेस रहत है, अब कमाई कमाई तुहैं दियत है, 1 रुपया हमें नाई दियत है कि लेव 10 रुपया तुहूँ धरे रहो। अब बुढ़ंचो नहीं के तुहसे मांगो तो तोहरे नाई निकलत है, आग लागत है, जरी जात है तोहरे। चलिन जाए भतार काटो नहीं का, चली जाए, उन्हें चढ़ी अड़वा मारब जे एक हाथ देवली में चपक जाबो, समझी कि नाही? यहाँ आई ही पैसा मांगे, चप्पल अभी झांट भरे कि इनके बिटिया ही चप्पल पहिरी। यहाँ तनी बड़ी बड़ी नंगे गोड़े घूमत ही, इनके बिटिया चप्पल पहिरे बड़ा निकल जाती। चलिन जाए चुप्पे। बुढ़ंचो नहीं के, जब तुहैं दिए के नाई रहत है एको रुपया, तो हमरे मर्दन के कमैया का करे धरत हो? हमें सबका लाई के दिए, हमें सब तुहसे मंगबे न करी। अरे हमार सबके मर्द वैसे हैं, जो इनके रुपया के तरसावत हैं, तरसावत। ई नाई कहे कि लाओ 1000-500 चोरी चुपे मेहरू दे दे, लड़के बच्चे हैं, दू ठो खर्चा लागत है, कहाँ हरदम केकरे आगे हाथ पसारे। आई बुढ़िया के लगे हाथ पसारो तो बुढ़िया तो नाई, भिक्षो मांगे नाई देत ही। ई बुढ़ंची के कहने कहिया बुढ़ंची, एकर परनवा कहने कब निकरी बुढ़ंची के। नाई ठेने से नहीं भाग के गई हो, चलिन जाओ चुप्पे। नहीं तो उजरका गलवा लिहे हूँ ना, अब नोच पोच के भुइयम गिराई देबे, एक जान ली हो तू। जुल्फी कटाए चली आवत ही दौरी, शर्म लिहाज नाई लागत है पैसा मांगत। हमार लड़का इतना मेहनत से कमात है, हम उड़ाई देई कुली हैं। ए बूढ़ा टूढ़ा, देव चाहे अपने कब्रिस्तान में लिहे जाओ, मरे त यह बटोरे जाए कुल ही संपत्तिया घर के। हमरे सबका तो तरसुआए दी बूढ़ा, जब तक तू मरबो ना, जब तक कहीं हमें से कैसे तरसे के, तरसे के। तोहर कहने कहे मौतिया ही बूढ़ा टूढ़ा नहीं के। चली, ई बुढ़ंची ना दियाई, ई बुढ़ंची अपने वाले धुने रही, 1 रुपया नाहीं दे सकत ही कि जहर कोई मांग के खाई लिए। ई बुढ़ंची, अरे बुढ़ंची के के जानी कैसे परनवा निकरी। हे भगवान, ई मर जाए तो नीक है बुढ़िया। ए अम्मा, आओ दौड़ियो चली आओ, तुहू का घाटा है ना पैसा, आओ दौड़ियो, पैसा के बैंक का खजाना सब हमरे लगा है, दौड़ी चली आओ। बहिनी, तो बुढ़िया से भी कुछ कहबो नहीं किहन, बुढ़िया पहलवा चिल्लाए लाग। अरे अम्मा, चिल्लात का हो? 5 ठो रुपया दे दियो, हमरे लड़कवा के 1 साल हो गए, करधन टूट गवा है, नाई है। अब बिसाती आए हैं, करधनिया ले लिए। कमाई के दी है, जौन सब जनी मांगे चली आवत ही दौरी। अरे बूढ़ा, जब हमार सबके मर्दवई कमात है, तब हमहू सब जाई कमाई? बताई दो, जहाँ नौकरिया लगवाई दो, जहाँ जाई कमाई, कमाई, कमाई देई तुहैं। अभी मर्दवन के कमैया पावत है, तोहर पेटवा नाई भरत है, हमर सबके कमैया धरा करती हो। घुंघटारा तो बोले में आगे हइये ही, बोलबो जहर, चाहे जितना बोले पड़े। 5 रुपया का मांग लिहन तुमसे, पूरा पोथिये खोल के बैठ गयो। 5 रुपया मांगे नाई दियत थियो कि हमरे लड़का के 1 साल होइगा, करधन नाई टूटा है। अब बिसाती आए हैं, रोकी आए हैं 2 रुपया, 5 रुपया दे दियो बूढ़ा, ले ले करधनिया। पैसा वैसा ना है करधन लेके यहाँ। जाओ बोरे के डोरा ओकर लियो, कढ़ियाई में परिया बहराए दियो, करधन के जरूरत नाई है। हाय रे हमार बाप, ई बुढ़ंची, अरे बुढ़ंची के कैसे उमरिया बीत गवा, तना बरवा रवा से पाक गई बुढ़ंची, कैसे तना उमरिया बीत गवा, अतना कंजूस। भगवान अतना कंजूस सास कोई के ना दिहो दादा, चाहे कोई सास ना रहे तवन ठीक, लेकिन अतना कंजूस सास ना मिले। दई दियो हे अम्मा, बिसाती जात है, दई दियो। ए भैया बिसाती, रुका रहो, करधनिया लिए बे, रुका रहो, पैसवा ले आई। ए बिसाती, चुप्पे चला जाओ हमरे द्वारा पर से, आयो ना दोबारा घूम के। एक एक जने चला आवत है बेचे में हमरे द्वारा पे यहाँ। ये पैसा का पेड़ लाग है कि पैसा हिलावा जात, दौड़ दौड़ सबे लिए हैं। कहाँ पैसा है? जाओ कोई दूसरा टोला बेचा, हमें टोला में से भागिन जाओ। अरे ए बूढ़ा, बोले के होए तवन तू हम्मे बोला, उन्हें बिसाती का काहे बोलत हो? हम रोके ना तब रुका, कहूँ अपने मर्जी से रुका है? हमें करधन लिए खत्म रोके हैं, हमें लाओ दियो पैसा, हम जाए थे लिए। अठैना से भागिन जाया घुंघटारा, नहीं उठाए उठाए पटकब तू का। हमरे गुस्सा में परिउ ना आए है अभी। यहाँ देखो, हमार लड़के कमाए कमाए दियत हैं कि ये उड़ावे खत्ती दियत हैं, खेत बारी लिखावे दियत हैं, घर कुरिया बनवावे दियत हैं, और तुम्हें सबका उड़ावे खत्ती नाई दियत हैं। भागिन जायो चुप्पे। करधन के कोई चप्पल ना है, कोई बिटिया कोई के जूरा ना है, कोई करधन ना है, सबके यहाँ घटे रहत है। तहाँ सबके तो यहाँ कबहू ना हम पूर कर पइबे। जाओ अपने नैहर से लेके आओ, पहराओ। हे बूढ़ा, ई लड़कवा कहे नैहरो से लेके आने के नैहरो लेके जाई पहराई? नतिया तो तहार हुए, अब खवा पहले ले जाई नैहरो से लेके आई तब देई। जा बूढ़ा, तहार नास निर्बंस होई जाए, मरी जाओ, के जाने कहिया तू मरबो, चार मनई कान्हे जाबो, टूढ़ा बूढ़ा नहीं खाए। जा डारी हम्मे। अरे 5 रुपया मांगे नाई दीसी बुढ़िया, देख लियो, हमार सबके मर्दे घरे रहे जनता ही नाई है। 12 मास से बुढ़िया खेदे रहती तीनों मर्दन कइहाँ, और तीनों मर्दन के कमाई धरत ही गड्डिया गड्डिया, लेकिन 5 रुपया अगर मांगे लागो तो नाई दे सकत ही। अब हमार सबके मर्दवे नास काटा वैसे हैं, न कहीं कि लाओ 100-50 मेहरारू के यहाँ दे दी चोरी चुप्पे, कोई के आगे भीख न मांगे रहे। अरे बुढ़िया तो भिखिया मांगे नाई दे, भिखारी के भीख नाई देती बुढ़िया, द्वारा पर से लौटा देती। अतना कंजूस ही बुढ़िया, भगवान कोई का ऐसन सास न दिहो। अरे हमार सखी तो वीडियो कॉल फोन करे ही। अरे सखी, का हाल चाल है? अरे सब ठीक है गोठला, सब ठीक है। हमरे शादी के एनिवर्सरी है, अइबो ना? अरे अइबै काहे न सखी, मने हम्मे बलाओ, हम ना पहुँची? तब सबका बलाए हूँ सखी, रूबी भी सबका बलाए हूँ, पिंकी के यहाँ, चोपड़ा के यहाँ, सबका बलाए हूँ, जितना सखी लोग रही। हाँ हाँ, सबका बलाए हन। एक पाए तोरे लगा फोनवा किया ने, तुहूँ चली आयो। ठीक है सखी, अइबै, बिल्कुल पक्का है, अइबै जरूर से नी। ठीक है, तब रखब और का, आयो तब बातचीत करा जाए। ठीक है सखी, अइबै, ठीक है, बाय सखी। सखी से तो कहि दिहन कि अइबै, अब अपने अम्मा क कैसे मनाई? अम्मा हमार तो पठइबै न करिहैं। अब का करी, अम्मा हमार तो एकदम काली नागिन ही, पठइहैं नाई बहिनी। जाइत हन मनाई दनाइत हन। केकर फोनवा आ रहा बहिनी, केसे बतुआत रही हो अब्बे? अरे अम्मा, हमरे सखी के हुए, उनके एनिवर्सरी है, बलाइन ही हम्मे। कहिनी कि सखी आयो, बिटिया, तब जाओ, मने हम कहूँ रुके थन? अब तोहार सखी सहेलर हुए, साथे पढ़त लिखत हियो, तब चली जाओ बच्चा, हम नाय रुके थन। अम्मा, तब वैसे मने चली जाई? अब पहिले तो पैसा दियो, एक ठो सूट बढ़िया लिए क है, और सूटवे की मेर के एक ठो सैंडल लिए क है, और सखी के शादी सालगिरह है, तो कम से कम एक ठो गिफ्ट उफट तो लिए के परी, गिफ्टियो दिए के परी। अरे, एका कुल हम बहिनी का जाने कि गिफ्ट होए कि का होए, हमरे सबके जमाना में कुल चलते नाय रहा, कुल नवा नवा मेर का चला है, तब हम का जानी। तो पैसा हमसे ले लियो बहिनी, जाओ ले लियो, गिफ्ट ले लियो, जौन मना कहे तौन ले लियो, अपना खातिर जौन मना कहे तौन ले लियो, जौन कहो तौन पैसा दे देई। अम्मा, हमें 3000 रुपया दे दियो, और वही हम सब एडजस्ट कर लेबे। ठीक है बहिनी, लाई थे, दी थे, और चुप्पे धइ लियो, देखो तोहर भौजइये ना जान पावे। अम्मा हमार लावे गई ही पैसवा, और वो देखो हम भुलाए गए, और घड़ियो हमरे नाई है, अब का करी? लेकिन चलो ठीक है, अम्मा 3000 दिए थी तो कल ले लेबे, और जाए थन भौजी लोगन से नहीं 1000 रुपया मांग लेबे, घड़िया ले लेबे, बस ठिकाए जाई। हले बहिनी, चुप्पे धइ ले, 3000 रुपया है। अब देखो तोहार भौजइये ना जान पावे, इन्हें लंका में आग लगइहैं, कुल बहुत झगड़ा करिहैं हमसे। ठीक है अम्मा, ठीक है, ना जान पइहैं, ठीक है। ठीक है बहिनी, जाओ और रास्ता बिरस्ता में नीक से नहीं जायो और सौकेरे चली आयो। ठीक है अम्मा, तू चिंता ना करो। बहिनी, अम्मा से 3000 रुपया ले लिहन है, अब 1000 कम पड़त है, जाई भौजी से नी मांग ली घड़िया लिए खातिर। देखा थी ललका, अरे बुढ़िया 10-5 रुपया मांगो नाई दिया थी, हमार सबके मर्दे बहरवे कमात है 12 मास, अब घरे नाई आवे दिया थी बुढ़िया, अब 10 रुपया मांगो तो नाई दिया थी। अरे भिखारी भीख नाई दिया थी बुढ़िया, इतना खराब ही। अब का करी, हमरे तो खटकक मारे आज खाना नाई हजम भवा है। अरे वह हाल तो हमरो है जिज्जी, का करी। अरे हम तो 30 रुपया मांगन है बिटिया, कहती चप्पल ना है, नंगे गोड़वा ऐसे घूमत ही, नाई दिहिस बुढ़िया हरामजादी। बहिनी तोहरे तो 10 रुपया 30 रुपया मांगी रहा, हम तो 5 रुपया मांगन है, हमरे लड़का के करधनिये ना है तो नाई बुढ़िया दिहिस, हम का करी? हे भौजी, तोहरे सब मुँहा ई सब काहे फुलाए बैठी हिउ, का होइ गवा है? अरे का भय बिट्टी, कुछु नाय, वैसे बैठी हन, कुछु नाय भवा है। का बिट्टी, का करे आए हो हियाँ, कोनो काम है? हे भौजी, हम आने एक ठो कामे सनी। आज हमरे सखी के एनिवर्सरी है, तो हमें बुलाइन ही, न्योता दीनी, तो हम अम्मा से ही पैसा तो मांगेन, लेकिन 1000 रुपया कम पड़त है। अम्मा 3000 रुपया दिहिन ना, तो 1000 रुपया कम पड़त है, तो भौजी दे देती तो 1000 के हम घड़ी ले लेतेन। का बात है बहिनी? अरे बूढ़ा तुम्हें 3000 रुपया दी ही? हाँ भौजी, 3000 रुपया अम्मा दिहिन ही, और 1000 रुपया कम पड़त है, तो तोहरे से बा दे दे भौजी। अरे बहिनी, जब तुम्हें 3000 बूढ़ा देबे किहिन ना, तो 1000 और मांग लेती हूँ। हमरे सबके लगा का करे चली आई? हमरे सबके लगा तो जहर खाए के पैसा नाई है। ई का कहा थी भौजी? अरे दे दियो, तीनों जनी मिलके 1000 रुपया दे दियो भौजी, ले ली घड़िया। अब बिना घड़िया के शोभा नाय दी, अच्छा नाय लागी। अब देखो सूट लेबे बढ़िया, सैंडल लेबे, तब घड़िया ना रही तो अच्छा नाय लागी भौजी, दे दियो। अरे गुठला बहिनी, तू सही कहा थी, अम्मा 3000 रुपया तुहे दिहिन ही, सही कहा थी कि झूठे कहा थी कि मजाक करत हो? अरे नाही भौजी, हम तोरे सबसे भला कबो मजाक किहन है? हम मजाक नाय करत हन भौजी, सही कहत हन। अम्मा 3000 रुपया हमें दिहिन ही, 500-500 के नोट है, धरे हन बेगवा में यहाँ अपने। हाय रे हमार बाप, अरे हम 10 रुपया बूढ़ा से मांगेन रबड़ लिए खातिर अपने बिटिया के हैं, तौन बूढ़ा नाई दिहिन, और बिटिया के अपने 3000 रुपया दे दिहिन। अब हम कहाँ चली जाई दुनिया में, कौने दुनिया में धसी जाई? बहिनी एठहीं से चली, भौजी लोग एको रुपया न देहैं, चली अब वैसे घड़ियो न लेबै। अरे ललका, बताओ, हमें सबका 10-5 रुपया बूढ़ा नाई थी मांगे, और हमरे सबके मर्दन के कमाई सारा बिटियन के यहाँ देत ही। बताओ, 3000 इनके बिटिया लेके गई ही पार्टी करे, और 10 रुपया मांगे हमें नाई दीन ही। अरे बड़की जिज्जी, अब काव कही, हमार बिटिया एक साल से नंगे गोड़े घूमत ही, अतना ठंडी रहत, अतना लियावा कीचड़ रहत, वैसे नंगे गोड़े घूमत ही, और 30 रुपया बूढ़ा से मांगिन, चप्पल लेके नाई दीन। आज चले बूढ़ा, आज उनके बताई थन, हमरे सबके मर्दे कमाई, हम सब भीख मांगे न पाई, हैं? बड़की जिज्जी, अरे हम तो 5 रुपया मांगेन, बुढ़ंची नाई दिहिस। और टुढ़िया बुढ़िया अपने बिटियवा के यहाँ 3000 रुपया पकड़ाए दीस। अरे हमार सबके मर्दवे वैसे हैं कि जौन बूढ़ा का मालिक बनाया है। हमें सबका दिन करे तो अपने अपने खर्चा किन करी, बूढ़ा से मांगे जरूरत ही ना पड़े। अब बुढ़ंचो 1 रुपया देतौ नहीं, ऊपर से नी बिटिया के यहाँ उठाए उठाए ढोए ढोए दिए थी सब। चलो ललका दखिनहा सबे चलो, चलो बूढ़ा लगे पूछी दिहिन कि नाई दिहिन। चलो देखो का कहा थी बूढ़ा। हाँ जिज्जी चलो, चलो हम चले थे, चलो, चलो दखिनहा चलो। को बूढ़ा, हम तो 10 रुपया मांगे तब तोहरे आग लाग गई, जरी गवा नाई रही गवा। और तोहार बिटिया 3000 मांगे से तुरंत निकाल के दे दियो पार्टी करे कतिया। अब हमार बिटिया रबड़ मांगे तो नाई पाई, हमार बिटिया रोजे कहत रही कि मम्मी रबड़ दे दो बार बार नहीं करती। और तू 10 रुपया हमें नाई दियो, हमरे मर्द कमाई 10 रुपया हमें नाई दे पावत हो। और उठाए के अपने बिटिया के चट्टे चट्टे पकड़ावत थी, वहाँ बुढ़ंचो। बुढ़ंचो, हमरे सबके मर्दे कमाई तो अपने बिटिया के उठाए उठाए दिए थी वहाँ। हमार बिटिया 1 साल से नहीं होई गई, नंगे गोड़े घूमत ही, चप्पल नाई पाए से। और तू दिहु नाई है, हमरे सबके मर्दे कमाई, हमें सब भीख मांगे न पाई, हाँ बूढ़ा। और उठाए उठाए तो अपने बिटिया के यहाँ पाटत थी, दिए थी। बूढ़ा, हम तो 5 रुपया मांगे ना, 1 साल है कि लड़का के हमरे करधन टूट है ना है, वैसे नंगे गोड़े नंगे कम रहे करधन के। आ लेकिन बूढ़ा हमें ना दीन ही, आ उठाए के अपने बिटिन का चट्टे चट्टे पकड़ावत ही। ये बूढ़ा बूढ़ा हुए के दुश्मन हुए, दुश्मन से भी बढ़ के ही है। ये सास भगवान दई रोजी न करे कोई कहीं है। अरे तीनों जनी आही चौं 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 लड़त ही, हम क्या का पैसा दिहन है? हम कोई पैसा नाई दिहन है, हमरे पैसा ना तो कोई का दिया भाई। पुछाई दी बूढ़ा, पुछाई दी जौन तू नाई दियो है, पुछाई दी तोरा खबरिया लाग दी साथ ताव के। अरे अम्मा, काहे झूठे बोलत हो? हमें दियो तो है 3000 रुपया, काहे झूठे बोलत हो? हाय रे हमार बाप, अरे हमार बिटिया भतार काटी नहीं के आग लगाए दिस। एका चुप्पे दिहन न त ये ले गई लंका मा आग लगाए दिस भतार काटी नहीं के। हाँ दिहन है, जाओ मोटकनो का करबो, दिहन है। हमार बिटिया मांगिस तो हम दिहन है, हमार बिटिया पढ़त लिखत ही, ओकरे सखी के एनिवर्सरी रहा तो दिहन है। और तू सबे का करबो, तुहन से का पैसा का जरूरत है, अपने घरे रहा, पैसा का जरूरत नहीं है। हमार बिटिया मांगे तो अपने बिटिया के देबे। चलो हे ललका, यस ना ठिकाई। चलो अपने अपने मर्दे सनी बताए दियो सने। सबे कहि दियो कि बूढ़ा 1 रुपया खर्चा ना दिए थी, तब बूढ़ा के 1 रुपया ना दिए, हमें सबका पैसा दिए हैं। अपने मन से खर्चा करे खोई, ने बुढ़ंचो को है ना दिए हैं। चलो हमें सब अपने अपने मर्दे से फोन करके सबे बताओ। हाँ जीजी चलो, हम अपने सलोने पापा से वही लागे फोन के बतावे जाइत हन। चलो कि बूढ़ा 1 रुपया दियत नहीं है हमें सबका। जा बहिनी तै जा, जौन तोका लेख हो, जौन तो खर्चा की है, और एगो बहुत परेशान तापी नहीं, एगो आग लगावत ही आग, तै जा खर्चा कर, खुले आम खर्चा कर, कम पड़े तो और हम फिर से देबे, जा, जौन करे के होई, जौन कइ लिहे। अरे हमार लड़कवा जब इनका सबके कहवा मानी तब तो मन सुनी है, हमार लड़कवा इनका सबके कहवा मनबे न करी, हमरे बतिया मानत है हमार लड़कवा। पतोहन का हम तनको डराइत नाय हन, लड़कन के यहाँ अपने बस मा के हन, पतोहन के कवन डर, पतोहन के डरावा नाय जात है। और जब पतोहन के डरेबो तो पतोहे मूड़े मोती हैं, पतोहन का शुरू से डांट गास के रखा जात है, उन्हें मूड़े में नाय बैठावा जात है, नहीं बाद में बहुत पछताई हुआ है। हेलो, हाँ झिनकी पापा, का हाल चाल है? अरे हमार का हाल चाल पूछत हो? जब तहार महतारी ठीक रहे गई तब तो ठीक रही। 10 रुपया बिसाती आवा तो 10 रुपया मांगन की बिटिया के दे दो, रबड़ ले लिया, ई बार बार नहीं करती। तहार महतारी ना दीनी 1 रुपया। अब यह माना कहा था नटैया पकड़ तोहरे महतारी का डबोट दी, बस मरी जाए। दिमाग ठंड कइके तब हमसे बात किहो, हमरे महतारी कुछ गलत शब्द कहो ना, जान पायो कि ना, हरामजादा नहीं कहे। रख फोन रख, आज के बाद हमरे पास फोन करे ना हरामजादी। दहिजरक पुतवा नहीं फोनवा काट दीस। अरे बुढ़िया यही तौ मुड़वा मोता थी बुढ़िया। अरे ई महतरिया पुतवा यक्कै मेर का है, यक्कै घटवा नहाया है। जौन महतरिया कही वही लड़कवा करी, तब्बे तो हमें सबके कुछ समझत नाही। बुढ़िया 1 रुपया दियत नाही, 1 रुपया तरसावत ही। सब मर्दवन के गलती है। हेलो, हाँ, अरे का बताई, तहार महतारी जौन हमें कवर खाना नाय खाए दिए थी, जिए नाय दे थी सुतारे से नहीं। और तू 12 मास परदेसवे कमाओ, मेहरारू के से तुहे कौनो मतलब नाई है। लड़का करे, बिटिया करे, हमरे चप्पल टूटा रहा, आ हम कहे लाओ चप्पल ले ली, तवन नाय दीन बूढ़ा 10 रुपया। और तू हुआँ कमाए कमाए सब बूढ़ा के खाता म लगाओ, बूढ़ा सब उठाए उठाए तोहरे बहिन के यहाँ बाँटे। हम माँगे नाय दिहिन, और तोहार बहिन माँगे 3000 रुपया तुरंते दे दिहिन निकाल के। सबके मेहरारू फोन करत ही तो नीक से नहीं बतुआत ही, हाल चाल पूछत ही, प्रेम मोहब्बत से बतुआत ही। अब हमार मेहरारू हरामजादी फोन करत ही तो खाली हमरे अम्मा के बुराई करत ही। अब चुप्पे फोनवा रख दियो, हमरे पास दोबारा फोन करेउ ना तू। नास कटऊ नहीं के, फोनवा काट देहिन दहिजरक पुतऊ नहीं के। महतारी पूतो एक्के नियर के हैं, जैसन के महतारी ही वैसे ही हैं। जाओ भगवान के जाने का हमार करमवा रहा ऐसन। हेलो, हाँ, आओ सलोनी के पापा, ठीक रहत हौ? अरे हमार का हाल चाल पूछत हौ? हाल चाल पूछे को तो अपने लगे न लेके जाते हो, हियाँ अपने महतारी के अधीने छोड़े हौ। एक एक रुपया का तरसावत ही तोहार महतारी, 1 रुपया माँगो तो ना देती कौनो चीज खातिन। आ हमेशा टेढ़े बोलत ही, आ उन्हें कहियो खइकवा में जहर दे देबे, खाए लेहैं, मरी जइहैं बूढ़ा टूढ़ा नहीं के। रहे हुआँ रुपया कमाए बैठ के। अरे तुहका मार डार, मार जो हमरे महतारी कुछ गलत कहिउ तो। जान पायु कि नाही, तोहार जुल्फिया पकड़ उखाड़ डारब, और तोहार खानदान नाश कइ दियब, एका जान लियो तू, तोहरे नैहर लइके थानवा में बंद कराई, जो हमरे महतारी गलत शब्द उठायो तो। दोबारा हमरे पास फोन करेउ ना। सभे अपने मेहरारू कमाई कमाई दियत है, तू अपने महतारी कमाई कमाई दियत है, तोहार महतारी लुटावत ही। अब तोहरे बहिन लोगन के जे अपने घरे ही उन्हें बान बान गठरी दिए, और जे ही आई ही तेका उठाए उठाए दिए, बोले जाए पढ़ाई बहाना जाती के जाने कौने आशिक से मिलत ही, कहाँ रहत ही। और तू हुआँ बैठ के कमाए कमाए दियो, हमसे एक एक रुपया का तरसी। अरे तुअर का मतलब है हरामजादी कि हम तुअका कमाए कमाए दिए? अरे हमसे बड़ा दुई भाई हैं तो मने वह महतारी कमाए कमाए दियत हैं तो हम तुहका कमाए के दिए? महतारी होए चाहे नीक चाहे बेकार, उन्हीं हमें सबका जियाइन पालिन ही। और तुहें का है, तू का मेहरारू खोई के मलकाना बनेबे? हम तुहें मलकाना ना बनैबे। रहे खोई रहो, ने अपने भाई बोले अपने नैहरे जाओ, तहार हमें नाई काम है। दहिजरक पुतऊ नहीं के, हमार बात नाय मानत है, अपने महतारी कमाई कमाई दियत है, हमें एको रुपया नाय देते हैं दहिजरक पुतऊ नहीं के। हम चली जाबे अपने नैहरे, अइबे न करबे, हाँ नहीं तो। अरे ललका, का करबो, हमार सबके किस्मतिया ही खराब है। अब भगवान का सौंपो, भगवान का। जब तक बुढ़ंची जी, जब तक हमें सबके ऐसे मारी बुढ़ंची, एक एक रुपया का तरसाई। अब जब बुढ़िया मर जाई तो हमार सबके हाथ गोड़ पसरी। और जब रखिहैं, जौन में रखिहैं राम, वही में रहो। लियो राम राम के नाम, और का करबो, हमरे सबके बस के कुछ हइयो तो नाई है। आज सब्जी कुल लुकुआए के धए आए हैं, सब्जी भात, और घर में ताला लगाए हैं, थोड़े कन सब्जी देहन अपन खइहैं चाहे धस जइहैं। हे अम्मा, हम जाए थन स्कूल, हमें टाइम होए गवा, देर होते हमें। अरे बहिनी, खाना वाना लिहू, टिफिन उफिन बान्हियो कि वैसे जात हियो? ना अम्मा, हम खाना वाना ना लिहन है। के जानी को मेर के भौजी खाना बनाई नी, पनिया पनिया है कुली है, तो का पनिया लेके काव जाई हम? पैसा दिही हुए हम धरे हैं, जतन समोसा मटर खाई लेबे हम। ठीक है बहिनी, ठीक है, जाओ समोसा मटर ले लियो, खाई लियो, जाओ पढ़ी आओ, जाओ। अरे बहिनी, हम कहा कि हमारी बिटिया टिफिनिया भी नाय धरी सी, और हम कुछ सब्जी अब जो लुकवाए आए नहा, हम कही हमारी बिटिया धरिस टिफिनिया, लेकिन कौनो बात ना, हमारी बिटिया पैसा रखे ही हुआँ, चाय समोसा मटर कुल खाए लिया, खाए जाए। झंखा में तीनों जनी, हम तो खाए आन, हमार पेट भरा है। और ताला घर में मारी है ना, चाबी लिया हम। ए बूढ़ा हे, ई घर में ताला लगाए आई हूँ, अब काव खाए ले, मारे भूख के जवन निकरा जात है, सुखा भात धरा है, और कुल घर में ताला लागे, जौने घर में सब्जी रखा रहा, काव बनाए खाए ले? अपना तो खाए पी I हूँ, और घर में ताला लगाए आई, चाबी यहाँ ला, नहीं तो आलू काट के आलू टमाटर के सब्जी बनाए के खाए लेबे हम। बहुत सब्जी नीक लागत है, सब्जी खाबो हमार नानी, सब्जी नाय है भाई, जाओ ताव लगा ना, चाबी ना दे, लहसुन धनिया लाग है, जाओ खोट लाओ, चटनी पीस लो, चटनी भात खाए लो, सब्जी उब्जी ना पैबो खाए कुछु। हे बड़कई जिज्जी हे, ये सुना मन है बूढ़ा, चलो ताला तू डारो और सब्जी निकाल के बनावा खावा जाए, को हुआ को उपास करी, मारे भूख के पेटे में है बिलार कूदत ही, और ये बूढ़ा नहीं के अपना खाए ली, घर में ताला लगाए ही, हमें सबका खाना ही नहीं मिली। अरे बड़की जिज्जी, हम कहेन ना आधा उठाए के मारो ताला टूट जाए, सब्जी निकाल के चलो बनावा खावा जाए, हमरो सब के अधिकार है। तब नाई मानी, हियाँ आई बूढ़ा से चाभी माँगे, बूढ़ा वाला चाभी दिया है। अरे वह मरि जइहैं तो चबिया गटइया में पहिरे जइहैं, बूढ़ा चबिया ना दिया है। और चलो ताला तोड़ के सब्जी निकालो, बनावा खावा जाए हमरे सबे। हमरे सबके मर्दे कमात हैं तो का खाना वाना मिली खाए कहीं, हाँ? अरे जुल्फाहा, ई तलवा के तूरी, और जब तलवा तूरी जगह एक्को करम बाकी ना लगइबे। अरे हम ताला तूरब हे बूढ़ा, हम तूरब। हमार सबके मर्दे कमात हैं तो का भूखे रहबे? ताला तूर के सब्जी निकाल के बनाए के देथन खाए, जौन करे खो जौन कई लिहो। चलो हे ललका दखिनहा, चलो चलो ताला तूर के सब्जी निकाल के बनाई खाए तब हमार बात। हमारे भूख के जीव जात है। बुढ़ंचा ताला मार के घर मा हियाँ ही बैठी ही द्वारा पहिया।